ए, हाँ। एक चीज बताई? हाँ, बोलो। देख तो डायरी लिहे है। हाँ, डायरी तो है। लेकिन आज दारू पिए के पैसो ही ना है। हाँ, दरुइया के पैसा तो ना है। तो सुन बताई। हाँ। चल यही घर चला जाए। हाँ। और झूठे कहा जी प्रधान जी भेजिन ही और तुका कॉलोनी दिवा दिया। हाँ, हाँ। और 500 रुपया लूट लिया जाई। चल के पिया जाई। तो दे दी है। हाँ, दे दिए तुरंत, कॉलोनी की बात है। ताई मारा जाए, दो चार घरे जावा जाती, एक जगह तो मिलबे करी। दो चार जगह। कॉलोनी, चुप रहो, यही घर चला जाए ना। हाँ भैया। यही घर हुए। अब चलो, वह दे वहीं कहा जाए। वह दे लागत तो कुछ बान्हत है, वह दे खुटा अपन यहाँ। हाँ हो, हाँ, हाँ। चलो, वहीं कहा जाए, बातचीत करा जाए। पूछा जाए, हाँ। हाँ। हे भैया, अरे बताओ, तार पप्पा कहाँ गए? काम में गया है। काम में गया है? हाँ। सुनो बताई, अरे वो कॉलोनी और घर तो गरीब आदमी हो ना? हाँ भैया, देख तो सोचे ना, खड़ो बताई, छोड़ो। तो हम सोचे ना कि तुका का बोलते कॉलोनी दिवाई दी। कहाँ से आए भैया? अरे हमें सब आए हैं, हमारे प्रधान भेजिन ही। प्रधान भैया? हाँ, कि कॉलोनी मिलत है। अच्छा। तो जैसे ना हो तो कॉलोनिया दिवाई दी, घर तार बन जाए। हाँ। ठीक है? हाँ, तो दिवाई दी। तो दिवाई दी तो 500 रुपया लागी। 500 रुपया? हाँ। मतलब 500 रुपया दे दो। हाँ, तो हाँ, दो चार दिन के बाद आ जाता है। रजिस्ट्रार का है, रजिस्ट्रार का है। हाँ, अच्छा। हाँ, तो आइए, लो, अगर 500 दे दो, तो हम करवाई दी ना, चलिए हमरे। ना भैया, तो चलो ना, अगर आई जाए तो करवाई दी। तो ला, 500 दो, हम करवाई दी थे। देखे थे यार, पैसो ना हुए तो फिर और आए, 500 रुपया ना लियो, वैसे भैया तो नहीं। ना, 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 500 दियो, करवा दियो। पैसा लागी? फटाक से दो, सबके घरे जाके भैया, बहुत जिनके नाम वहाँ आवा है, तो लिखा था भैया। नमो का है, बोले? नमो का है तोरे पर? ढकेलू। ढकेलू प्रसाद लिख लियो। होई गए? हेलो भैया। ठीक है? हाँ, लेकिन आ जाए। हाँ, 2 दिन के बाद आ जाए। तो फिर मिलो तोरे। हाँ, हाँ, ठीक है, आ जाइए। चलिए, यो घरे होइगा ना? हाँ, यो घरे होइगा। चलो ठीक है, यो घरे होइगा, भैया, घर चलो, यहीं। कोई हो? हाँ। अरे हो, अरे कॉलोनिया जौन देवावे रहा, ठीक है, हो जाई तोहरो, हाँ? अच्छा, अच्छा। हाँ, तो चलिए, तो दो चार दिन के बाद आई जाई। चलो, चलो, वो घर होइगा। हाँ। अब यह घर यही हो रखा था, इन्हों ले लिया जाए। हाँ। अरे भैया, कोई हो? हाँ भैया, के हुआ हो? अरे दादा, यहाँ, यहाँ उठो, चीज बताई। दादा, आओ बताई। का भैया? अरे आओ, चीज बताई। का ये बताओ भैया? वृद्धा पेंशन बनवाए रहे हो? हाँ भैया। बनवाए रहे हो? हाँ। तो मतलब आवे वाला है वृद्धा पेंशन, प्रधान देना कि ना देना? अब भाई कोई नहीं दिया भैया। कोई ना दिया तो सुनो, फिर से मतलब होता है, अपडेट होता है। हाँ। तो आप 500 रुपये दे दो, वृद्धा पेंशन बनवाई दी। 500? हाँ, प्रधान कहे नहीं कि जाओ ले लो, हम बनवाई दी। 500 में बन जाई भैया? हाँ, बन जाई। कई बाजी भैया, भरवान आज तक आवा ना है। नहीं, नहीं, तो अब की आई ना, तो पहले पैसा ना दिए होगो ना, ना दिए हाँ, होगो। पैसा तो ना दिया तो ना अब की भैया। पैसा देबो तब की कमा होई। हाँ, कमा हो जाता, तुरंते काम होई तहार। कै रुपया कहो भैया? 500, 500। 500? हाँ। कोई हिसाब से कह लो भैया। देखो दादा, 500 लागत हो, वहाँ हमके 1 रुपया खाए ना है, और फट से दो, तहार नाम लिखी और चलिए, हमें और घरे जाए के है। नमा बोलो, 500 दिया था? हाँ। हाँ, तो दियो, फट दे नाम बोलो। क्या बताई भैया? पहले नमवा बोल दो, जब तक लिखत टाइम लागत है। नमवा ले लो हमार बबलू भैया। बबलू भैया पे एंटर। इतने तेजस्वी लोग हैं हमारे। मतलब तो हाथ गोड़ कुल कांपे लाग भैया, कुल काम खराब है, एंटर ना पेंटर खा ले बबलू लिख दियो बस। हाँ, तो पैसवा देबो, रुक जा रे बेटू, पैसवा ले दे, क्या ना धरे के ना, बूढ़ पुराने पैसवा दियो। धरे हम भैया, ये भैंस वैंस बेचन ना भैया। अच्छा। हाँ। कितने हाँ बिकाई? भाई। महंगा बिकाई का? भैंसिया तो बेचन भैया, लेकिन अब देखत हो यार, बुढ़ापा में नहीं मुड़ी आवत है भैया। हाँ, हाँ। अच्छा, रुक जा भैया, देखी। हाँ, दियो, फट से चला जाए। लेकिन भैया देखो, हो जाए चाहिए। अरे दादा, एकदम 100% हो जाए तहार। बबलू भैया, तू समझा? लागत है नहीं, तू समझा नहीं। लेकिन हो जाए चाहिए भैया। अरे हो जाए दादा, बिल्कुल हो जाए, बिल्कुल। ना, हमरे डर लागत है भैया। अरे चले दो दादा, चले दो, बहुत दूर जाए, अभी दो चार घर और हुआ है, वो देखे थे। दियो, दियो, फटाफट का है? कौन अब नमो देखो, दिखा दो सबका नमो, तो हम सबके यहाँ लियन है। हाँ। सबका नमवा है। लुकई होए, भगई होए, हाँ। सेतोई होए। क्या बात है सर, क्या बात है सर। सब 500-500 देनी है, जब तो इसी ढकेलू रे, ढकेलू को घर बगलिया। तो हेलो, हमरा 500 ले लो भैया, लेकिन ये कि फिर आपके पक्का अरे दादा, हो जाए, एकदम तू टेंशन ना लियो। हाँ भैया। चलो भैया, चलो। हो जाई। 4-5 हजार हो गए। आए मुन्ना। 4-5 हजार तो हो ही नहीं गवा। अरे, 4-5 हजार हो गवा। नहीं, ढाई, ढाई चाहिए। हाँ, ढाई, ढाई दे। ढाई ना दे तो मोमा मोद दे। अरे, देबे यार, पहले मोमा मोद दे, ढाई हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। सुन पहले। बोलो। बहुत चल, बहुत ठेकिया भादे हुए तो हुए। हाँ, वही चलो, मार दिया जाए, चलो, अच्छा, वही आधा मार दिया जाए। चार, चार सीसी मारा जाए। हाँ, तो पैसा दे दे। हाँ, चाहे गिर जाए नोट। A few moments later. ए, तो पियो। अरे यार, ये सब मजा क्या आएगा। देखना पड़ रहा है? मजा आएगा। हाँ, अच्छा तो ठीक है, हम घरे चलित हैं। अरे, वो जो सिसिया रहा, वो पी ले रहा, पर मैं नहीं दे उसको। अरे, पियन, पियन, चलित। मुन्ना हो? हाँ भैया। बहुत दिन होइगा, चलो कहूँ पान वान खाया यार, इसी बहुत बढ़िया पान लगा अगर वो पान से बचा रहा? हाँ, हाँ। बाकी चलो मार दिया। चलो खाया हो जाए पान वान, तब आवा जाई। ठीक है? ठीक। हे भैया, हे। हे। हे प्रभु। हे प्रभु। हे हरि राम। हाँ भैया, का हो? हाँ भैया, यहाँ हो। का दादा, का हो? पेंशनिया वाले तोहरे न हो भैया? कौन पेंशनिया वाले? अरे, जो और अभी तो रुको। क्लाइमैक्स अभी बाकी है। 2 रुपया पेंसिलिया ना है। हाँ। जौन 500 रुपया देना मुर्रिया मा से निकाल के। अच्छा, वो पेंसिलिया। हाँ, वो पेंसिलिया। हाँ, हाँ, हाँ। अरे, कई महीना बीत गए। अरे, वो 2-4 दिन में आ जाए दादा। हाँ, 2-4 दिन में आ जाए यार। आ जाए, अरे, तू टेंशन ठग विद्या सीखे तोरे सब यार। गरमाओ ना, हाँ, का गरमाई ना? अरे, आज 500 रुपया फोकट के आवत है। अच्छा, ठीक है, ठीक है, प्रधान से कह के प्रधान से कहा, प्रधान 15 बजे आप कहिन कि तोहार पेंशन आ जाए, पेंशन आज तक ना आवा। अरे ना फिर क्या लाल दादा दियो 500, 500 दियो, आज तक 500 रुपया ना आवा। 500 रुपया में एको पेंशन का पेंशन हमारा आवा? अच्छा दादा, हाँ? गरमाओ ना, गरमाओ ना, आ जाए। कहाँ ना गरमाई यार? अरे हाँ दादा, चुप आ जाओ। तू समझा? हाँ, आवाज आवत है, झगड़ा होत है, क्यों है, कहाँ होत है? नहीं, तू समझा नहीं। देखिए तो दादा, ये क्यों? देखो दादा, पेंशनिया तहारा, ये टेंशन ना ले, बिल्कुल आ जाए। हम टेंशन बहुत ले चुके हैं। अच्छा, ठीक है, हमार तू पैसा खाली वापस कर दियो, बस सीधा बात। हाँ, पैसा वापस दे दादा, आ जाए कहियो, आ जाए। यार, वही दिन कहिस कि लाओ दादा, 500 रुपया दो, तोहार पेंशन आ जाई। हाँ। 18 बजे प्रधान के नाते ना आवा, कहिस कि प्रधान का मारो गोली। तू पेंशन भराए रहा? हाँ, कहिस 500 रुपया दियो, तुरंते मुर्री मा से का 500 रुपया निकाल के दियन। और ठग विद्या, जाल विद्या, कुल पढ़ाई, कुल हमार 500 रुपया लेके चला गए। और हमसे कॉलोनी कह के लेगे कि कॉलोनी तोहार आई है। भैया, कॉलोनी कॉलोनी आवा। अरे भैया, सबका आ जाए, प्रधान का ना आ जाए। देखा हो तो बनल ना यार। आ जाए, आ जाए, सबका आ जाए। कई महीना भी हो गया का, पहले बताओ। आ जाए, कहो, आ जाए। आ जाए। दादा, पैसा सबका आ जाए। अच्छा लगे, खाए लो, पैसा कुछ पायो। तो हमारे का है ना? सुनो, सुनो, प्रधान कहीं मिली, हाँ। अब हमरे जाए तो 2-4 रोज में आ जाए, ना आए तो कुछ कहो, ठीक है? और ना आई तो? 2-4 दिन और देखा बस, इससे ज्यादा ना देख पाई। हाँ, ठीक है भैया। बहुत देखेन तो हम लोग। हाँ, ठीक, ठीक। फिर मुन्ना बताए ना, और का बोलते हम ही? भैया, वो दारू शराब पी ली, तोरे सबके पैसा वाले जाए के। हाँ? दारू शराब पी ली, कुछ ना मिली उली तोरे सबका। खाली झूठे कही थी तोरे सबका। हो तो रहे हो। ए भैया, सुनो, सुनो, सुनो। धर्म चलो, अरे, सुनो, सुनो। धर्म चलो। कॉलोनी आ जाए भैया, 2-4 दिन में आ जाए। कॉलोनी आ जाए। ए भैया, ना, 2-4 दिन में आ जाए। अरे भैया। ना पर ले ले, पैसा हो, देखो। अरे। आ जाए, आ जाए।